भोजपुरी सुनबे? अरे गुरु यार, भोजपुरी। नई झुलनी के छैया बलम तनी भूतवा भगाई द्या ना। भाग, भाग, भाग। देवता कहवा लुकना बसवरिया रे ना। ए दुलहिनिया, दुलहिनिया। का बाबू? हियाँ आओ। का भा बाबू? अरे तनी ध्यान उन देहे जाए। तो दुलहिन के जब मुहना उहना देखे ना, हाँ। तो हथवा में पैसवा वैसवा जिन ले दे। ना जनती नहीं है, आपका जौन पट्टीदरवा ना है, सारन बाटी है, सारन भूत उत कइ देंगे ना, झराउते फुकावत बीते ही है। सही है बाबू, हम देखे रहबे। हाँ, देखे रहो, बुढ़िया है ना, इस तोका समझाए देते, तू तनी घरे बड़ी है। ठीक है बाबू। ठीक है, तो जा चली जा, देखे रहो, तनी ध्यान दो। ठीक, ठीक। ठीक है। जानत बा। का हो गुरु? का हाल यह है? अरे यार, हमारा हाल बहुत खराब है गुरु। का भय? अरे कहाँ काम बहुत चलता है यार, ऐसी अच्छा रोज जौन काम करत रहे दिहाड़ी पाटा, ओमे कुछ मिल जात रहा, रोज काम चल जात रहा, पिए खाए का अपन शाम को जुगाड़ हो जात रहा, जनते हैं। अब एमा 2-2, 3-3 दिन ऐसे बीत जाता है, देखा था बोनी बट्टा होते नहीं ना। बहुत जिन हिरासा, बात समझा, लगन उधिरान यह है, जोग टोटका भूत परेत सब इही में होत। सुना, चढ़ावा मंगावा करा तो दारू बड़वार बोतल मंगावा, 3-4 दिन चले। हाँ, सही कहा था। जब जब मौका पावे, तो एक्के दिन में लोहा लाटो कइ दे। और जेका पकड़ ले, एकदम चोक ले, एस करा करा। कह देवा करा, इनका चरावे परत है। देना बहाना लागे का पहुँचाए रहा। तो एक काम करा, अब लगन उधिरान है, इन ढेर मेहरारू, ढेर जोगा छेमा करिहे, रास्ता में जाके जल उड़ेर देंगे, बटुई ढनगनाए रहिहे, मेटिया हाड़ी सब इम करइहे, खुदे अइहे, सब बताए हो तरकीब, इम आराम से कमाते नहीं। अच्छा देखा गुरु, जब लहान बैठे तो हमका बुलाया। कबो तोका बिना ले जाएगा ही। हाँ, तो वही चीज नहीं पता लागे, जब लहान बैठे तो अकेले माल छान गया। देखा, हम छोड़ब ना, अब अगर हमका तू जानता छोड़ के भागा तो तू जाना तो है काम। वो तो हम ना भागब, लेकिन एक चीज ध्यान रहा भाई, वो महुआ वाली जिन मंगावा करा। चला ठीक है, आपकी देसी न मंगाउब ना। हाँ, बढ़िया ब्रांडेड माल मंगावा करा, जाना छाना करी सारे शाम की। चला ठीक है, और चला व्यवस्था करत ही। हम तो चलते यार, डाँड़ा सरकाए दे, 2-4 जने वैसे नहीं है। तो हम चली फिर, हमको बोला टाइम पे। हाँ, बिल्कुल बुलाउब हो। ठीक है, हम चलते हैं गुरु। बिल्कुल बुलाउब। अब इनका रोज पैसे चाहिए, अभी नहीं ध्यान देता है कि जानत हवा, आवत हैं विद्या सीखे, पूरा विद्या ना दी, पूरा सीख लेंगे, बिहान हम हैं कि ना पूछेंगे, ये भी ना पूरा ना दी, जाबे जहाँ के अर्ज जाबे बोलौबे खुदे हमका, हम तो खुदे से 4 जने सिखाए टहरावत है, नहीं तो हमका पूछे के। चला ठीक है, चलिए महू देख ली, अपन जानो थान पवान फिर बताई। छाँट ले अलुइयन, सब सड़ जात ही, खाए ना पाई थी, बड़ी बड़ी आलू, पहले बड़कई नक्की खाए लेवे। बस करी, चलिए बैठाए दे इतनी। ए दीदी। का बा छोटका? उनका दुल्हनिया देखे गए रहू हो? बताई छोटका, हमरे बूढ़ा कहतिन ना, उनके सब किहाँ जिन जावा करा दुल्हन उल्हन देखे। तो चलबो ना? ना जवइया बाटे। चली, चला भाई, हम अकेले कहाँ जाब? हमरे अम्मो गए हैं नेवता नहीं, चली, चली। देखी थी कौने कौने बतलात ही तो। बातचीत तो थोड़ा बहुत होबे करते, लेकिन हमरे अम्मा कहे हैं कि उनके खियाँ जिन जावा करा, उनके खियाँ से नेवता हकारी बंद है। तो का अम्मा जौन कहिए उहे करबू? चली जा का, चली चला का अम्मा के पता लागे। चली फिर जल्दी देख के चली आउब ना। हाँ। ठीक है, चलते ही। रख दे लुइया। चला। छोटका, हमरे अम्मा जान न जाए। ना जाइए, ए भाभी। हाँ। का हो बिट्टी? कहाँ जात यहाँ? अरे वो नहीं दुल्हन देखे। ए मोटका भाभी, के। हम ओक लिए चला। तू कहाँ तू चलबू? अरे हुआँ खाजा मिले। हमरे मम्मी ना आए हैं ना, नहीं तो हमरे मम्मी चलते, हम ओक फिर खाजा कहाँ गए बाटिन तोरे मम्मी? हमरे मम्मी मामा के घरे गए बाटिन। अच्छा, चली चला। चला। ए भाभी, झिल्लियम का लीन है? अरे बिट्टी, खाजा ओजा ले आवे के लीन। दादा के वहाँ घरा में? हाँ, हाँ, रुका, बोलावत है। ए पटोहिया, पटोहिया, ए, देखा लइया, दुल्हनिया दिखाई देता ही, दूरी नहीं दिखाऊ भाई। ठीक है बाबू। दिखाई दे लइया। आवा, चलो दिखाई। यहीं बैठा रहा बाबू। ठीक है, ठीक है, बैठा है। आवा, आवा जा, बिछाइ दी, बैठा। आवा, बैठ जा, बैठा, लिया के आवत ही। तनी जल्दी करा चाची। अरे बस, अल्लाह आए हो। चला। बैठ जा। देख ले। बिट्टी, हम बैठे। अरे राम रे। देखावे पड़े, देख ले जाबू। देखावा। देखावा, वैसे थोड़ी देख ले। एक्के दाएं देखाऊ, बार बार ना देखाऊ। ठीक है। हाँ, एक्के दाएं देखावा। देख लीजिए। नीक तो बाटे। बस। हाँ, बस करा। लेकिन तनी ज्यादा उम्र के है ना? ई दिन हमरे बाबू कहत हन, ढेर के मेहरारू जिन बटोरा। जाई तो कसरे के लेत आई, कुछ दे दे। हाँ। पैसवा वैसवा लावा, ले ले। पैसवा हम लाइन ना, ना चाची। और भैया वैसे चली आए बाटू सब जनी। जाई लेत आई तो कसरे के लड्डुआ दे दे। ले आवा। खजवा उजवा। खाजा खाए आई नहीं यहाँ सब लोग। पढ़े लिखे बाटू दुलहिन? हाँ। नई भैंस लायन का? अरे हाँ, यारी भैंस के नीक लागत है। बड़वार है, मोटवार है। हाँ, बहुत नीक है ना? हाँ, नीक है। भैंसिया नीक है कि पतोहिया? अरे भैंसिया कहा तई, पतोहियो नीक है, ऐसी बात नहीं है। हाँ चाची, जल्दी ले आवा। बहुत टाइम लगावत है। ले आवा। ले आ। ले पैसवा ला रही चाची, हम तो मजाक करत रहे। ले बिट्टी। ले। कहू लाइन ना आए हे हो। मजाक दुलहिन। तू तो सीरियसली ले ली हो। अरे लावा, हमका दे, दुलहिन के रहे दे। तू हम लाया बिट्टी? नहीं। का नौना लिखी? जोखू, जोखू घरे कहू? हाँ, जोखू घरे कहू। तो दुलहिन, तोरे बूढ़ा के नाम लिख दी गजोधर। लिख दे। कै रुपया दे यहाँ? 60 रुपया है। चला ठीक है, जा, जा चली, मैं कुछ काम धंधा है देखी। ठीक है। लेकिन नीक यहाँ पतोहिया। हाँ, नीक था ये है। बाबू हमरे कहेन है कि उनके सबे हाथे में न ले दे दुलहिनिया के, दुलहिनिया के हाथे में लपर से पकड़ावत हैं। चला दुलहिन, चला, चला। अरे राम हो। का बा दुलहिन? मूड़ पिरात है दीदी, बहुत तेज मुड़वा नाचत है। अरे अबे तो लिया जाए तो कुछ नहीं पिरात रहन। जाई बाबू बताई। अरे बहुत तेज पिरात है। ऐसे उड़त ये हमार शरीर। अरे चला कैसे हुआ, चला तो कुछ करी। आवा, आवा, यहीं बहुत तेज पिरात है। दादा, अच्छी है पतोहिया, जात ही। देखो ना। हाँ, देख लीन, अच्छी है। अच्छी है? ठीक है, फिर जात जा। लड्डू ये दीन है? हाँ, दीन बाटिन। ठीक है। छोटका हो, झिलिया निकाला, उन रख लीन जाए। का हो, झिलिया तने ज्यादा थोड़ी ना देनिया है। अरे दे दू, रख दे, तभी ढेर दूरी चले का है। झिलिया, झिलिया गिर गया होए का तो? जाए तो गिर गए, कौनो बात नहीं ना। चला। दबाई उबाई मुड़वा? ना दीदी, बहुत पिरात है। पहुड़ जा फिर ऐसे। पहुड़ जा। पहुड़ ना, ऐसे बैठी। अरे, ई का गठियाए है मैं? हम कुछ ना गठियाए दीदी। अरे भैया, का बा रखे है मैं, गठिया काहे धइलू? धइ दे तू बक्सवा उक्सवा में। अरे यार, अरे ये भैया, ये कहाँ से आई गवा? फूल और नींबू? बाबू कहेन कि हमका देखे रहो, अब यही से लागत है मुड़वा उड़वा पिराए लाग। पहुड़ा जाई, बाबू से बताई के आई पहिले। पहुड़ जा। ई पहुड़ा। अरे राम रे, एक आफत और फाट परी। ए बाबू। का हो दुल्हनिया? अबहीं जौन आ रही ना, हमका लागत ओनही सबे दुल्हनिया के चुनरिया में गठिया दे रही नींबू और फूल। इहे तो ओका समझाई थी, देख से तो सकतू नाही। बाबू का करी, चली गए उहे लड्डुआ ले आवे, तब भरे मुकई दिन लियाए जाए लगे तो उनके चक्कर आई गवा, कहीं मूड़ पिराए लाग। जब लइ जात रहे तबे तोका हम बताए कि दूरी से देखाऊ, लइ जाके लगे बैठाए देबू तो ई सब न होए। अब का करी बाबू, भाई ज्यादा कही तो कहते हैं कि बहुत भेद मानत बाटी, ज्यादा लवांग वांग झरा ले उते नहीं खिए ओझा खिए। ठीक है, जाए देख, हम जाते देख के आवे। अबहीं का कहती नई नौकरी है, कहाँ लिया के चली? लिया के आवत है मुनन का। हाँ, ना, ये ना तो कह दे झारिन के दे दे, कानी आराम करे कुछ। ठीक है, जाते देख लेते हैं हम। आपसे ध्यान रहे रहू, दूरिन से दिखाओ जेका दिखावे खोए। ठीक है बाबू, हम ना जानत रहे, साफत कई देई है सबे। बड़ी रहे खाली जिम्मेदारी दी रहे, लेकिन ध्यान तो कत रहबे नहीं करते क्यों? जा। ए भाई, अरे कस हो? अरे गुरु, कतो लाहन वाहन बैठा यार। हम तो मखौनपुर में गए रहे, आज हमारा ही गया है। साला इतना दिन के कड़की लागत बा, दूरो न होए, चला आज कुछ हिसाब किताब सही बैठा। ओ भैया गिरधारी। आवा दादा, आवा यार, आवा। बैठा, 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 बैठा। और सब बढ़िया बा? अरे सब काका चलता है, और बतावा कैसे आया है? अरे बहुत जरूरी है यार, अबे जानता परसों ये शादी रही थी। हाँ, हाँ। आज यार मुँह देखे आयन, भूत नहीं कह देन हमरे पतोहिया के। भूत कह दे हैं? हाँ। ए काका, देखा तू यहाँ गांव देश के, हम सब दूसरे के दुख दूर करे बहरे चला जाई थे। कौनो बात ना, देख लीन जाए और कुछ सामान वामान मंगाए ला भाई, अब जान हो देना बहाना तो लगबे करे ना, बनाओ बहुत आराम कई किया, काहे परेशान होता है? अरे नाही यार, पहले चलते देख लेते, आराम हो गया तो का, बहुत ओके तबीयत खराब है लागत है। अरे हमरे देखे से आराम होत हो, चला हम तुरंत देख लेते ही। आज चला देख ले, जोन मकावे मंगावे के हम मंगवाए देब हो। चला ठीक है, देख चला हे भैया, चला देखे आई। देखे तो है, उ तो सही बात है। काका तू चला। चला बचवा तनी देख ले। चला, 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 हम आवत ही हम सबे। चला। नहीं, चल, तनी जल्दी ना यार। हाँ, चला, चला। सुना यार, बूढ़ बुढ़ापा हम मांगम तनी सकुचाई थे, और तू बराबर जानत हो, ध्यान दे, तो साथ ही लिया चलते। जुगाड़ आज तगड़ा लेकिन करे। अरे जुगाड़ वही कई लीन जाए, चला वही रहता साथ बताओ। हाँ, जुगाड़ आज तगड़ा हो जाए। चला, चला। ए पटोहिया, पटोहिया। का बाबू? बोलाई के आए है, आवत होइहैं ओनन। जोन जोन मंगावे, ले आए ढाई दो सब चीज, ठीक है? अरे कुछ बताए तो होइहैं। अब उससे कुछ बताए उताए नहीं है, हुआ कहन चला आवत है, देख लेते हैं। फूल उल तोड़ लेते, अगरबत्ती उत्ती है, ये है। ठीक है, फिर जाई देख ले आए घरा में। ठीक है। आउते हुई जल्दी तनी देखू। ठीक बा। ये रोजुआ आए नहीं अभी लागत है। अरे दादा। कहो, आइए। अरे कितना तेज आया दादा तू। अरे तो काका फिर राजू बैठ के लखत है, कितना तेज का आया। देखा था बुढ़ापा होई कितनी दूर चला आए, तू सब एक साल लगौबे करत है। कहा थे व्यवस्था भया है? जाए देखा पटोहिया बताए है सब चीज ले आए दे दे तोका। जा जल्दी बैठा सबके यहाँ से। चला भैया, चला, चला, देखिए यार, आराम से। अरे तबीयत खराब है, जल्दी में राम राम राजू, परेशान कर दे यार। चला आवा भैया। चप्पल निकाल दी ना गुरु? हाँ, निकाल दिया। आवा है, बैठा। तो आओ भैया। कुछ देखात ना, ना समनवा? समनवा लाए है, लावत ही। सुना, हियाँ आवा। हाँ। जायफल है? जायफल त ना मंगाए ही। नींबू है? नींबू रहन सजुआ के दिनवन दालिम खाई डे। अगरबत्ती? अगरबत्ती बा। कपूर? कपूर त मैया ना या, फूल है, अगरबत्ती बा, लवांग है। भैया नहीं ना, तब कौन तू दिखावे आया है? इतना मरीज सालों भर में न ठीक होए। अच्छा, वह अगरबत्ती ले आवा तू, और वह उ लावा, जानत हुआ, का कहत है? लवंगिया बा। लवंगिया लावा। का करबे अब, जानत हुआ, जो सकेते में बाटे, देखा। एक आध घंटा के आराम होए। पहले आराम करा, एकरे बाद सब देना बहाना लाए के देंगे। सही कहा बाबू। ले महाराज, लिया आई। रुक जा अभी। हाँ, हाँ, लिया आवे जा। लिया आवे दे ना। सामानवा वामानवा कुछ देख लिया पहिले। फुलवे तो वह होई है, अगरबत्ती, मचिसियो नाहीं ने। बिना मचिसिया कैसे काम होए? उहे तो कहत ही, पहले सब सामान पाती मंगवा लिया। कहाँ गऊ? तनी माचिस लाओ भैया। एक काम करा, ज्यादा लवंगिया है, लवंगिया देख लेबे। चल आइए फिर, हाँ। हाँ, लवंगिया है, देख लेबे। लड़ावा, लवंग लड़ावा। बुलाओ भैया, बैठा हुआ। चलो, लवांग है, लवांगी देखा जाए, हैं? नेम्बुआ मिला है। ये या देखा, सेंधुर। सेंधुर। तनी छुरी दे दे, छुरी। हमका लागत है नेम्बुआ पियरान है। अगरबत्ती गुरु ढेर है, निकाल लिया उसका। चुप रहता, पहले पैसा के जुगाड़ देखा, एकरे बाद एक देखा करे। ई सब तो खुदे लायक दई जइहैं। बुलावा बे, अंतहूँ चले के है। और अमर चला महाराज। बस, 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 बैठा, बैठा, बैठा। और तनिक खसक जा। ले, मचिसिया मिली है महाराज। मचिसिया मिल गया है? हाँ, हाँ। रुका, पहले फुलवा से देखा ल्या। देखा फूले से, मारा एक आध मंत्र देखा। अरे फुलवा बहावे के नहीं कहे, मंत्रवा पढ़े के कहे है लइके। अरे तो कुछ पहले सिद्ध करे देबे, अभी ऊ महाराज अइहैं कि नहीं? हाँ तो पहले मनावा। अरे पचरवा उचरवा गाय के पहले मनउब्या। पहले गाय दी? तो बिना गाए माने तोहका केतना सिखावत है कस्टमर। शुरू करा, शुरू करा। करे रहा है। शुरू करा। छन छन बदले भूतवा कै मिजाज गुरुजी, छन छन बदले भूतवा कै मिजाज गुरुजी। अरे भाई, मारा जिन महाराज। अच्छा, तू रुका, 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 ठीक है, देखत है भैया। नवा नवा पचरा गावत हैं। अरे ना समझत यार, सिद्ध कह के आए हैं, ये सब बात नहीं ना। नई झुलनी के छैया बलम तनी भूतवा भगाई द्या ना, भाग, भाग, भाग जल्दी। का रे, हमका तो भोजपुरी सुनात है। अरे गुरु यार, भोजपुरी रुक जा, रुक जा। ओम छू काली मंतर यौली, हमार बचन न जा खाली, ब्रह्मा की बेटी इंदर की साली, उड़ैया डी के आगे जाम ताली, घट घट की तोमड़ी, मरघट का मसान, फूट जा तोमड़ी, काम करे मसान मालिक, बराबर से ध्यान द्या, राह खो, बाट खो, जहाँ खो, तहाँ खो, ननियौरे खो, अजियोरे खो, मामा खिया खो, जहाँ खो, महाराज बराबर से ध्यान द्या, बाहर आ जा। ओम सोनी सोनी जोगिया ग्राम बेहरा के तू महारानी आई हो ना, जैसे आउ इनके दिलिया पेरनी आई हो ना, वैसे छोड़ी के तू जा तू दिली आई हो ना। बीमारी खेले वाली है। खेले वाली है गुरु, हाँ, पक्का खेले वाली है। गुलिंडा खिंचाओ, गुलिंडा खिंचाओ। अरे हिया नहीं, हुआँ गुलिंडा खिलाओ, भागे न पावे। नींबू जस खिंचा दी का? ले। खुल वैसे। ठीक है, ठीक, बैठ, बैठ, बैठ। सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके नारायणी नमोस्तुते स्वाहा। बतावा के अहू तू? के अहू? बोला, बोला, नहीं जाए न देब। का रे, तनका पूजा सुनउबे? पूजा ना सुनाओ, तोका बांधा पेड़े में, तू अहू के? न पंडिताव करे आया हा। तो जाई कही थे। ई सब बेधे ना बच्चा। ना बेझे? हाँ। काहे के? हमरे आगे कुछ ना रहा। तोहरे आगे कुछ ना वही? कुछ नहीं। बहुत तगड़ा भूत। अरे तो ई बतावा, केहू घर खराब करबू? तू अहू के? हम जाब न रे। छेड़ी बोकरी खाए के आए बा का गुरु? अरे तू जाबू काहे के ने? अरे तो तम जान के हम छेड़ी बोकरी खाए नहीं। देख, हम बताए ना। तो खाबे? बताए हम छेड़ी बोकरी खाए के आए हैं। सूधे जाबू, टेढ़े जाबू? जाबे न करब, न जाब। नई दुल्हन पाए हैं, करवाए न जाइए। घोड़ा मजबूत है। का लेबे? मजबूत है। का जीव ले? जीव, जीव लेत है। रुक जा, या जीव तू जेब या है। या देत है जीव, रुक जा, रुक जा, ऐसे चेला सब आइटम नहीं है। सही कहता गुरु। तोका आलू लेके आ रहे हैं, लग तो तोरे खिया? मुँह देखे यार इन आलू लेके। आलू ना रहन महाराज। हाँ। नींबू रहन है और फूल रहन है। फूल रहन ना, नींबू फूले पाए रहू हूँ। नींबू, फूल, लवंग सब पाए। आए हैं। अच्छा। तब, हाँ। ठीक, ठीक। अरे महाराज साहब, दुल्हन। ए, यह देखा। देखिया? अरे अबे ना बेधे गुरु, ई आज ढेर दिन से खाए पे मजबूत भया है। रुक जा। काले आए रही दुल्हनिये देखा है। अरे एकरे पहलो थोड़ सा रहन होए। अरे आज आ रही दुल्हन देखा है, उन्हीं सबे हमका लागत आ गठिया चली गई अचरे में, चुनरी में। तब तो गए रहो, लड्डू खियावत यहाँ। वह बस, हाँ, सही कहा। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे। का हाल है अब? जाबू कि ना अब? न जा। ना जाइए। कता मुस्कियाता है। रुक जा, रुक जा, रुक जा। कता कितना खुश होता है। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। का हाल है? सुनाओ पचरा, सुनाओ। पचरा? क्या गुरु? सुनाओ। अब सुनाओ, अब तू अपन पचरवा सुनावा तो। अब तोसी नहीं बेधत आए तो का जा, कहा था हमार जियरा लई ले। हम तो इनका सब कुछ कह देबे, तू टेंशन जिन ले, सुनावा का ठिकाना। नहीं, नहीं, तू अपने करा, हमरे पास का नहीं गुरु, हम देख लीन, हमार लई ले जीवी। ठीक, ठीक, हाँ। पचरा सुनिए। हम घरे का अकेल मनई है। अरे यार, पचरवा सुनावा दो तीन ठी। सुनाओ, सुनाओ गुरु, कुछ सुनाओ फिर ना, तब जाए। रहा जा बे, नहीं सुनाइए, पचरवा आया है ना। करा, करा, कुछ ऐसे कह दिया। भूत पचरा गा। आऊ का? सुनावा पचरा बढ़िया। हमसे सुनबे पचरा? हाँ, हाँ, बिल्कुल सुनाई दिया। चल सुन। देवता मानी लेत्या हमारी बचनिया रे ना। देवता कहवा लुकना बसवरिया रे ना। देवता ये तानी बचनिया पे गुरु, एमन देवता वहाँ है ना। एमन देवता वहाँ है। हमका रहै देत्या घोड़ावा के सथवा हो ना। हमका जाए जिन दे, हम रहबे। वो देखा। सुना। बस। एमन देवता नाराज हैं। अच्छा रुका, पहले रुक। सब मिला है। सुना यार, अच्छा ही बतावा। हाँ। एथा पे आए रहू। एथा पे? अरे मतलब का दे कि तोका भेजे रहे नहीं है? करे ते बहिरो वहाँ का? बहिर नहीं बताओ कि काव दे के भेजे रहे? हम कहत ही त बहिरहा नोन बतावत ही, जौन समझ ले पहले, नेमुआ पाए रहे, लवांग पाए रहे, फूल पाए रहे, बड़ा फूल, बड़ा फूल। ए यार, हमका लागत है ये जौन है इनका कुछ ज्ञाने नहीं ना। अरे मनई जान तो कुछ लड्डू सड्डू और कुछ लाई के तो जात है, ए नेमुआ चली आए हैं, धत तेरे की। गुरु, भूतवा पढ़ा लिखा ना रहा का? अरे बेवकूफ है। ये बतावा, हियाँ ए काका, चुप रहा है। पहले चुप हो ना रहा, फिर एक हम गटाई दबा दे पूरा मिठाई। अच्छा, ये बतावा, हियाँ से जाए के का लेबू देना बहाना में? लाल मुर्गा चाहिए। हाँ, देखा, मुर्गा देखा, लेबे। देखा गुरु ना, हम जान गए। मुर्गा लेबे, सवेरे बोले कुकुड़ुकू। हाँ, देखा, देखा, पकड़ ले सुर। ठर्राई लेबे कि ओरिजिनल दारू लेबे, बताओ। ओरिजिनल लेबे, ओ 75 वाली में लेबे। देखा। भूतवा के सब पता बाटे। एका तू सुना, तू मलकिन हऊ ना इनका, एका ध्यान दे, सब सामान लागे। अरे भाई, मेरे बाबू हजार गारी दिए हैं। तो देखा भाई, हम सब थामू न पउबे। देखा, उ नेमुआ पाए है, जाए के तैयार है। अब हम, अरे, नेमुआ नहीं, नहीं, सुना, सुना, तो हम बता देता ही, लाल मुर्गा, लाल झंडी, लाल मिठाई, हाँ, लाल मिठाई। लाल दारू, सात चीज ऐसे चाहिए, सात चीज। अरे, लाल मिठाई होत नाही, दो तीन तरह मिठाइया लाग ना रहा तो में। मिठाइया एक ही चाहिए, मिठाई एक ही चाहिए। ये बतावा, एका कब तक देबू? अरे, पहले आराम दे। आराम ठीक है भाई, 1 घंटा दे देते ही। फिर अगर ना 1 घंटा बाद देबू, देना बहाना इनका लाके देबू, दे देबे, और ना देबू तो भाई हम सब थाम ही ना पाउब। देखा, देना बहाना लागे, नेमुआ पाए है। हम तुरंत कहाँ पाउब? तुरंत नहीं, तुरंत नहीं। अब वहीं इनका आराम दे देता है गुरु हमरे। फिर जो ना तो सब सामान जुड़वा लिया, फिर हम सब अउबे तोहरे घर एक निकारा कइ देब। संझा की बताउबे आए? तोहार घर गोठ देबे। तो कहत ही, हाँ। इनका जान तो आज, जान तो 2 घंटा के मोहलत द्या, तब तक सामान खरीद लावे, और ना लावे तो फिर जान तो भाई हम कुछ न कह पाउब। ए महाराज, का तब तक आराम दे, इतना जल्दी ना। अरे वो नेमुआ पाए बा, भुखान यहाँ है भाई, ओकर लायक देख पड़े। रोज पावा त पाए बा, खाए पे यहाँ। अरे कुछ खर्चा बर्चा लैला महाराज, ठीक करा। चला ठीक है, वो थाने से तोका हम जान तो देते हैं, तू इनके डील छोड़ा है। थाने से? अरे अपने थानवा से देबे हम। हम जानी चौकी जाए के। नहीं, चौकी ना जाएगा, डील छोड़ा जा। अगर जा, कुछ पैसा वैसा दिया ना, तो हम गुरु से मनवा दिए, एक आध हफ्ता चल गए काम तो है। चला, कुछ पैसा दे दे। चलो, दो चार दिन। पैसा रख, रख। पैसा, पैसा लावत ही, मुला आराम करा। भाई, पैसा लगू देना, बहाना देब, हम उनसे 2 घंटा मोहलत मांगे ही भाई। पैसवा देती हैं, कहीं पढ़ा देवा जाए। हाँ, ठीक है। ला महाराज पैसा। 1500 है। 1500। 900 तोका दे दे, बाकी हम ले लेब। अरे, रुक दे, अरे। अरे महाराज, ठीक करा। हाँ, ठीक, ठीक। ए, सिरदोर ले दे, अब जाए दे, तो पकड़े हाथ कहाँ से लेंगे? ठीक है, जा, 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 दिल छोड़ा महाराज, जा, जा। जा भाई, जा। जा, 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 दक्षिण मुँह गोड़ के जा। जा। जा, अब लिया जा, अब आराम हो गया, जा। जा, कल्याण होई, कल्याण होई। चला, अब चलिए, चला, चला। बंद हो गया दुकानियो। हाँ, दुकान, हाँ यार, गुरु, जल्दी चला। चलो, ठीक। ठीक है, आराम हो गया, अब कोनो दिक्कत है, फोन कर दीजिए। इतनी टाइम हम सुबह फिर आऊ। चला, आराम भा कुछ? हाँ दीदी, आराम।